अरे मोरी मैया रे, ई तो बड़ा गुदुरी फरा बाटे बड़की जिज्जी खेतवा में। देखो, आपन खेत बिल्कुल से बचाए हैं। एक रोज कहबो किहेन, आव चली बड़की जिज्जी, तनी तोहरे खेतवा कोरिया। तो कहती, का जाई खेतवा में, कुछ हइये नाई बा। अरे बाप रे बाप, जैसे घुमची फरा बाटे गुदुरिया। अब चाहे जौन हुए, गुदुरी तो आज हम लइके ही छोड़ब। हैं, बड़की जिज्जी हमरे ही खेते में के लाए लाए तूर तूर खात पियत ही, आज हमहू तूरी लई चलब, कुछ कहिहैं थोरो। या शायद बड़की जिज्जी बाझ हैं अपने पतुहे में, का करिहैं, हैं? या शायद अपने घर दुआर में बाझ हैं, या शायद यहर वहर नाई टहरत ही। आज तूरब भैया, और लइके चलब, और घरे बनाइब निमुअना भात रोटी, आ थोरेक और छीली लियब, वका सुबियरे छौंकब दाना, जौन बढ़िया चटक के चाहे के साथे लागत है कि का कही। 2-4 किलो आज तूरी लई चलब, आ बनाइब एकर पुड़ियो एक रोज। बड़ा मीठ लागत है पुड़िया, जो कहूँ का बोलत है गुदुरिया भर के पुड़िया बनाई लियो, तो राम जाने कही थई मुँहा बाझत है मुँहा। लाव हाली हाली तूरी लई चली, अब बतुआत तो लागी जाई बहुत दियर। अरे वाह, ई तो बड़ा बढ़िया बढ़िया गुदुरी फरा बा। ई तो जैसे काऊ हुए, का एका कहथिन हो? ई गुदुरिया नमवे नाई हमरे आवत बाटे। हाँ, याद आई गए, करिश्मा गुदरी बुए ही मोटका जिज्जी अब की। वाह रे मोटका जिज्जी वाह। अरे राम रे राम, ई तो दखिनहिया हुए, बड़की जिज्जी खेतवा में गुदुरी चोरावत ही। अब लागत बाय बड़की जिज्जी जाए बतावे के परी, नाई तो वे का बोलत है जो कहूँ जानी पइहैं तो हमही बोलिहैं कि ललकियो नाई बताइस। हम अपने बड़की जिज्जी सिरे बहुत वफादार हन। जाई था बताई था, बई भतार काटो के बतइहैं, बहुत यहर वहर दूसरे खेते मुँह मारत ही। तूरे रहो भतार काटो, तूरे रहो। आज बड़की जिज्जी खाते तुम्हें बेइज्जत हुए है। आज तोहार सात पीढ़ी ना नेवती बड़की जिज्जी, तो कहो हमरो नाम ललका नाई। आज तो लियब बदला। तू जौन भतार काटो चुगली लगावे ली हमरे घर के जाए जाए बड़की जिज्जी का, हे आज उनके देवरानी के साथे यस भय, आज उनके बूढ़ा के साथे यस भय, आज हमहू तोहार लगाई थे चट्टापन। देखो हम का करी थे। अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, कहाँ हयू? निकरबू घरा में से कि ही रहबू? अरे बड़की जिज्जी, तोहरे खेतवा में चोरी हुअत बा। अरे निकर आओ, कहाँ हयू बड़की जिज्जी? का हो ललका, एतना कस के कस के चिल्लात हयू? सोई गए रहन तनिक भर, अखिया लाग तोहार। हम तो कही हमरे मोहरो केहू चोरी वोरी कौनो चीज होई गई, मियर के चिल्लात हयू। अरे हमारी जिज्जी, चोरिये होई गे तोहरे खेतवा मा। अरे दादा, तोहरे खेतवा में चोरी हुअत बा। दौरी चली आयन तुहे बतावे दादा, अब तू यहाँ चैन से सोवत हयू। का होई गे ललकी? हाँ? कौन हुआ हमरे खेतवा मा? कौन हुआ भला बताओ तो? कैसन ओकरे हिम्मत परा हमरे खेते में चोरी करे का? हाय रे बाप, कौने खेतवा में हमरे चोरिया हुअत बा? अरे कौनो अलुइया तो नहीं हमार खोद लई गे रे? अरे बड़की जिज्जी, अलुइया के मारो गोली। तोहार अबहिन ताजे ताजे जौन पहिले वाला गुदुरिया कुल पोपटवा लिहे रहा, यस गदरान बा हमारी जिज्जी, यस गदरान बा कि काव कही। यह बीच में नाई गयू तूरे गुदुरी, और दखिनहिया भर तसला के गुदुरी तूरे लिहे आवत रही तोहरे खेते में से। अरे हमारी जिज्जी, हम देखन दौरी चली आयन, हम कहन ला बड़की जिज्जी के बताई देई पहिले। दखिनाहा भतार काटो के एतना हिम्मत, हमरे खेते में हली है चोरी करे। बाप रे बाप, अरे ई घरा धसे लायक होई गई, घर से हम निकल नाई पाई थे, काव कही ललका। हमार एतना जंजाल होई गए हमरे ई जीव के, जब से हमरे घर में पतुआ आई तब से हमें और नाई छुट्टी मिलत बा। हम तो सोचे रहन पतुआ आई गए, अब हमें ई कुल चीजी छुट्टी मिल गए, लेकिन जरे जाए अब और बाझी गए, अब और हमें नाई छुट्टी मिलत है। हरदम बताओ, हई कैले, हऊ कैले, हई सिखाई दे, हऊ बैठाई दे। राम जाने हमार जियरा एकदम पाका होई गए बा ललका, एकदम हमार कुल बिलान जात बा कुल ओर का। और एक जने जौन निठल्लऊ निकम्मऊ है, यहर वहर वन्ने पंचायतीय करे से नाई फुर्सत होई। ऐसा ही जरे जाए इलेक्शन का नचाए गे मुड़े पर कि एकदम जीव के हमरे काल होई गे काल। अरे हमारी जिज्जी, जतने देरिया बतुआबू, वतने देरिया नौ दो ग्यारह होई जाई दखिनहिया। और जैसे भूतवन के नाई नोचे ही तोहार खेतवा मार के धौजे हई, वस तो लील गइये न तोहार खेतवा धौजी है। चलो चलो हमारी जिज्जी। आ चली ललकी, आ चली, चल हमार बहिनी, चल चल। अरे हमारी जिज्जी, हम्मा लइके ना चलो, नाई तो का बोलत है, बहुत बवाल होइ जाई, बहुत बवाल होइ जाई। तू जाओ, हम पीछे पीछे तोहरे आइब। और ऐसन मेर के बतायो ना कि हम जैसे तुहे ना बताए होई, नाहीं तो पूरा हमरे ही ऊपर सक्काई दखिनहिया। अच्छा हमार बहिनी, बहुत नीक किहू, बहुत नीक किहू। आज तुहे 2 किलो गुदुरी पक्का है हम दियबै, लेकिन रहि जाओ, पहिले वन्हे चल के हम पकड़ी तब बताई। बस करी दादा, नाई तो अब बहुत बुराई होइ जाई। जो कहूँ हम्मे केउ पकड़ लेई तो बड़ी भारी बेइज्जती होई। लाओ निबुक लेई, अनियारो हुअत बाटे। हाँ भतार काटो, निकल लियो, निकल लियो। ये तोहरे पिछवे खड़ी हन, हाँ? ये तक तोहार डर नाई रहि गा, हमरे खियते में तू आई हो गुदुरी तूरे, हाँ? भतार काटो, बुआए रही तू। अरे मोरी माई रे माई, ई कहाँ से मोटकी धनधुसड़िया जानि गए? ई हथिनन्ननवा तो आज हम्मे ई मारिन ढारी रे बपई, गजब होई गए। ई बिलरिया के नाइन कैसे जानि जात ही दादा। हे दखिनहा, यहरिया ताको तनी तो, यहरिया ताको। ई भला केसे पूछ के तू गुदुरिया तूरियो है, हैं? केसे पूछ के तूरियो है? पहिले यहाँ मुँह कई का जवाब दियो। अरे बड़की जीजी, तूहू चली आई खेतवा में, तू का करे चली आयु? कौआ यस मुँह ना बाओ, खेत हमार हुए, तू से पूछ के आइब, हैं? दादा रे दादा, तू एक ढकिया 5 किलो तक के गुदुरिये तूरी ढारियो, केसे पूछ के तू हमरे खेते में हलियो, अब काहे हमार गुदुरी तूरियो? यका हमें पहिले जवाब दियो, यका हमें पहिले जवाब दियो। अरे बाप रे बाप, अबहिन कल्हिये हम चार ठो हरियर मिर्चा मांगे गए रहन, और दादा तू जुरता इनकार कइ दियो, हमरे हरियर मरचा नाई बाटे। तोहरे हरियर मरचवा से हमार गुदुरिया बेकार नाई बाटे। हाँ, जब कौनो चीज दियत हो तो लिए का हकदार रहो। काहे तू तूरियो हमरे खेते में के? काहे तू तूरियो? ई बताओ बड़की जिज्जी, कौनो चीजिया हमरे खेतवा में के तूरी लई जात हू, तब तो हम नाई कुछ कही थे। अहो, देखो, खानी पीनी चीज समय बाटे ई, तो चार ठो तूरी लिहन हमार दुई ठो गेदहरे ई, गुदुरी दाना छौके के मांगत रहिन खाए के, तो बताओ ई, हमन कौन बुराई कई दिहन? हम तो कहन ला, 2 किलो और जदवे तूर ले, बड़की जिज्जियो के लई जाए के दई दियब। कहूँ चोरी करे आयन है बड़की जिज्जी? बहुत बोलत है बड़की जिज्जी। और रही बात हरियर मिर्चवा के, तो जब हमरे नाई रहा तो कहाँ से दई दिए? पहिले एका जवाब दई दियो। हे भतार काटो, सिलिया पे देखन है ई, कम से कम 10-15 मिर्चा धरे रहियो, हैं? और कहत बाटियो कि का बोलत हमरे मरचवे नाई रहा, सिलिया पे किया मरचवा धरे रहा, बताई दियो हमें, किया धरे रहा? अरे उ बड़की जिज्जी हमार बूढ़ा चटनी पिसावे खरती धरे रही, अगर हम दई दिए तो चटनिया केतके पीसित, आय? चारे ठो मरचवा दई दिए होती अम्मन मई से, तब तो हम जानित कि हाँ हमरे जबनिया के लाज रखियो, आय? तू हमार गुदुरी तूर लिहू, हम्मे बहुत बड़ा तकलीफ भय। काल तू मिर्चा नाई दिहू, वही खरती हमार आज गुदुरी धई के जाओ। आज गुदुरी लइके मोटका नाई जाए दिहे, चाहे जौन होई जाई, बहुत होई गए। जब कहूँ दियो तो कहूँ लियो। हे बड़की जिज्जी, बहुत बोलव ना, अबहिने ई 10-15 रोज नाई भा है, हैं? भर झोरा के आलू खन के लाइ तोहरे घरे कुरई गयन, वत्ता तक कोहड़ा लाइ के तोहरे घरे कुरई गयन, वतना कुल के साग तोहरे घरे कुरई गयन, हैं? ऊ कुल कौनो चीज नाई हुए, कौनो चीज तोहरे मुरौवत है कि नाई है, हैं? हलो आपन गुदुरी पकड़ो, हम्मे नाई चाही दादा तोहार गुदुरी। हाँ, हाँ, धई दे हमार गुदुरी, लइके जाए के नाई है। तू बहुत है, तू जब कटी उंगरी पे हमरे नाई है, तो हमहू तोहरे नाई हन। ओ देखो दादा, हम पतुअहम का भाज गन, सब जनी बहार होई गए हमरे खेते में आए आए, बाप का माल समझे हई। तब तू का करे हमरे खेतवा में जालियो? ऊ तोहरे बाप के माल हुए, हैं? हमरे खेतवा में कौने हक से जालियो? तोहार खेत उ नाई हुए, हैं? उ नेटाहे काका खेत हुए। जौलिक नेटाहे काका जिंदा हैं और जौलिक भंगड़ही काकी जिंदी हैं, तौलिक खेते में जाब आई तूर के लाई, देखी थे दखिनाहा काव कैली हैं। हाँ, तोहरे तीनों देवरानो जेठानो का सबका हुए, तोहार अकेलिया नाई हुए। जहिया तोहार अकेलिया होई जाई, तहिया मोटका तोहरे खेते में कदम नाई धरी हैं। बड़की जिज्जी, तुमसे हम्मे ई उम्मीद नाई रहा। हमार दुई ठो लड़के दाना खाए खातिर तरसत रही। हाँ, हम तो सोचन कि बड़की जिज्जियो का 4 किलो तूरे हैं तो 2 किलो बड़की जिज्जी के दे दे, 2 किलो अपने धई लेबे। यस नाई जाने रहन कि बड़की जिज्जी हमसे गुदुरी छोराई ली है। यस नाई समझे रहन बड़की जिज्जी। दखिनाहा, ई बुलुक्का उलुक्का चुआई के हम्मे पलझाओ ना। ठीक बात, तूर लिहू, कौनो बात नाई, लेकिन हम्मे बहुत तकलीफ भय। अगर तू मरचा हमरे हाथे चार ठो धई दिए होतिउ ना, तो ई गुदुरी का चीज है, तोहरे लिए जान हाजिर रहत। लेकिन ई तू चार ठो मरचा खरती बहाना मार दिहू, तब और कौन चीज देबू। रामो राम कही तो बड़की जिज्जी, चटनी पीसे खरती बूढ़ा लाए रही मांगि के दूसरे हियां से। अब तू हमरे बात पे नाई भरोसा करत हिउ ना, ठीक बा हमारे जिज्जी, जब तू ही नाई भरोसा करती तो और केउ का भरोसा करी? ई बताओ, हमार जौन गेद गदहरा है नी, तुम्हें बड़की अम्मा कहतिन कि नाई कहतिन? आय, कैसे अपने अगवा क थरियावा दे देती हमरे लड़कवन के खाए खाती। ई आज दुई ठो लड़कन खाती चोरी चंडाली करे के परत बाटे। आज हमार पियक्कड़ऊ नीक होतिन ना, तो 1000-500 हमें चुप्पे दे देतिन कि हले अपने लड़कन के खवाओ पियाओ। आज हम मुसीबत के मारी है ना, तो तुहू आज हमें ई ऐसे सुनाई दियो। अच्छा ठीक बा, ठीक बा, लइके जाओ दादा, अब तू यहाँ बैठ के हमें आपन दुख भरी कहानी ना सुनाओ। हाँ, इहे तो सब जनी सीखे है कि बड़की जिज्जी तनी घरी में पलझि जात ही, लेकिन कान खोल के सुन लियो दखिनहा, अगर जान हाजिर करबू तो जान हाजिर रही, ठीक बा? एक तरफा नाई होत है कौनो चीज, तू हमें दियो तो हम तुहें देई, तब यह मेर दोस्ती निभात है। हाँ, तब हक जतावा करो। भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लागे हो तो लाइक कइ दियो, चैनलवा के सब्सक्राइब कइ दियो। हाँ, और हमरे चैनलवा के नाम है रिंकी कार्टून चैनल। अबहिन तक अपने नात रिश्तेदार में नाई शेयर किए हो तो जाए के फटाफट शेयर कइ दियो, ठीक बा? तो चलो फिर मिला जाए एक अच्छी सी वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।